गाँव हो ना, शहर थोड़ो ना हो। पता नहीं कहाँ पापा शादी कर दिए हैं तुम्हारी इतनी गर्मी में। वैसे भी यही हवा लगत हो पेड़वा के। हाँ, नहीं, हो ना? तुमको लग रही है, हमें गर्मी लग रही है। तू सब वो कूलर वाला, एसी वाला हवा लेहे हो। अब हम सब मतलब पंखा वाला, पेड़े वाला हवा लेहे, तो हमें लगा तो तोके ना लगे। पता नहीं कहाँ ले आई दीदी। का बा, ज्यादा गर्मी लगत का? हाँ दीदी, पापा तो इतना पैसा दहेज दिए थे, तो कहाँ गया सब? तो पैसा दे रहे हैं ना, वही एसी कूलर खरीद देक चाहत रहा ना। अरे वाह, घर जाके पापा को बताएंगे। पैसा पान ले लेन, एसी फेसी कुछ खरीदबे ना कर। भाई नमस्ते। नमस्ते। गड़िया अपनी खड़ी करे रहे छावा, कोठे लागे थोड़े देखे हम आई गए महू के। तबे हमने आए देखे ना तो कितने का आए। ये कौन है दीदी? ये है कौन? आदमी है, बुढ़ा है, या बच्चा है? भैया, एक मिनट खड़े हो जरा। हमें खड़ा कर दे। हाँ, खड़ा हो जाता उनका। पसंद करिए का? बैठ देते हैं। पसंद करिए का? अरे भैया, खड़े। चलो, मैं पसंद कर। आप आए कहाँ से? मतलब, अजीब, ऊपर से। नहीं, नीचे से आए हैं। इतने अजीब, मतलब, इतना बड़ा बच्चा भी होता है? हमें बच्चा कहत हैं? नहीं तो क्या बुढ़ा का है? आदमी, आदमी, लड़का ना है ना। ऐसा भी आदमी कितना उम्र तहार होए? अरे तो याद ना मर गया। 45 साल, 45। मस्त जोक मारा। 45 साल। 45 साल का है। हाँ। 45 साल? हाँ। जिंदगी में पहली बार तुम्हारे जैसा आदमी देखा हमने। अरे गजब, हाथ मिलावा ई बात पे। इनसे हम हाथ मिलाएं? अरे तो का करबू, 45 साल होई ना, बुढ़ाबो ना। ये बच्चे हैं, बुढ़ाएंगे भी कभी? हम इनका सुन लें। कैसे कैसे लोग होते हैं, अजीब अजीब से। भौजी। हाँ। जा बहिन है? हाँ। हमार जुगाड़ करवा दे। ए, पागल वागल हो क्या? तोसे ना बोल रही हम। मेरी बहन से क्या बोल रहे हो? यार, थोड़ा दिमाग उमाग खाओ तनका उतना। का? उ बियाह तोसे करे? काहे कर जाए? बताओ थे यार। अपनी शक्ल देख कर आओ, इनसे हम शादी करेंगे, इतने बड़े बच्चे से? हट, हट, हट। जो माल लिया के बैठा होगी तो के माल? के माल? ए! एक माल, दो माल। मारू जिन, आज तुमसे जवन पूछब, हाँ, दूर रह, हमें दूर रह, एकदम सच्चई सच्चई बताऊ। बैठ सारे, तई बैठ। उ के है? हमार बहिन। ए, तोहर बहिन, एकर मतलब हमार बियाह हो जाए। हमार बियाह होए। भाई, ये चुप रह तनी एक मिनट। ए, टमाटर, चुप। मटिया जिन पोता हमरे। ए, भौजी, सही सही बताओ, फिर से का कहूँ है? हमार बहिन। ये कौन है दीदी? ये अजीब अजीब से लोग। ए, सड़ुआइन, एक नंबर तू लागत हऊ, और तोहरे परवा कई नंबर लागत है। का बताऊँ? ए, सुनो, ए, भौजी, कतौ इनकर भाई शादी वादी ना। तू ऊपर बैठ जा। हाँ? बैठ। काहे, भौजी, काहे? दिमाग उमाग खाब ना तोहरे। एकर पैदल यहाँ का दिमाग? अरे, इतना बड़ा दिमाग एकरे अंदरवा बा, और का चाहिए? पहिना, पहिना, पहिना। हाँ, ले, एक नंबर। ए भौजी, ई कहत रहे, कबहूँ नहीं देखे ना रहे। तई बोलाओ, तई एहरे में बोलाओ, अपने बगल में। लंदन से आए हो। तई अपने बगल में बोलाओ। एहर आओ, तई एहर आओ, एहर आओ। यही बगल, यही बगल, यही बगल। हाँ दीदी, बोलो। और यही बगल बैठाओ, यही बगल से नहीं बैठाओ। यही बैठ जाओ, यही बैठ। हाँ, यही, यही। ये भौजी, ये तो बहुत एक नंबर लागत है। मार ले। अरे मार ले! चुप सारे नहीं थे। और ऊपर चढ़ रहा है। देखत रहे यार, देखत इतना जमीनिया में दिल धस जाए और छोटे जमीन। भौजी, आप तो चाहे जितना मार ले। तू बैठा, तू बैठा। आप तो चाहे जितना चुप सारे, अब जी भाई हमके बोले दिया। भौजी कहत रही ने, लंदन रहत ही ने, हमसे बियाह कराए दे, हम अमेरिका लेके रहब। हाँ। पहले अपन जाके शीशा में शकल देख, तब बियाह कराया जाए। हमने पसंद आवत है तो है। अच्छा, इनका छोड़ा, हमें बताओ, हमें, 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 हमें। भौजी, भौजी, हम पंखा डोलावत है, हमार सेटिंग कराए दे। गाँव के चौड़ा है। यहाँ आए हैं, इतना एसी ना पंखा, आए हैं एसी लगवाने। एसी ना पंखा, एसी पंखा। ये टमाटर दे, एक मिनट। अब मैं बियाह कराई दूँ। हमार लुगवा मिला का चला? दीदी देखो, ये जो कैसे कैसे आदमी है। एक मिनट भौजी। एक मिनट, सड़ुआइन, यहाँ, यहाँ, यहाँ। ले। ये सड़ुआइन, ई कहत ही ना, हमरे घरे ना एसी हौ, कूलर हौ, फ्रिज हौ, कुल हमसे खाली बियाह तू कइले ना। हमारे यहाँ खुद ही है। तुम्हारे जैसे लड़के क्या बात करेंगे, तुमसे अच्छे अच्छे पीछे पड़े हैं। हे, तू जिन बात करता है, पता कर। हमार करवाई भौजी देखा, हम अमेरिका लिया के रहब, अमेरिका। अमेरिका एक नंबर जगह बाटे। अमेरिका लिया के, चाहे सऊदिया, चाहे जहाँ भी मन कहे तहाँ लिया, लेकिन बियाह ना हो। दहेज एक रुपया ना लेब हम। अरे दहेज एक चवन्नी ना ले, दे देब हम, लेकिन उन बियाह हो। ए सड़ुआइन, काल है हम जींस आपन पहिनब और ये देखा, अरे वाह, एक नंबर बात। अरे हाँ रे, तोर बरवा मैचिंग मैचिंग होत है। एकदम मैचिंग मैचिंग। चल, एकदम। अपनी शक्ल देख कर आ। मेरे पास। सही कहा यार। हे भौजी, हमार एक बात सुन ले। सुना हमार बात। भौजी, एक ही बात कहा, सड़ुआइन यहाँ आवत नहीं। ये भैया, कहिए के जौन टमाटर हो ना, थोड़ा सा हर दबाए रहो, उ बोल ना पावे, सेटिंग बन जाए ना। ई ना, अगर फूट जाई है। ई ना सुन, अगर तोर सेटिंग ना बैठे ना, तो हमार सेटिंग बना दे। हाँ, हाँ, भैया, ओके, रोक रहा। ए, इधर बैठी, तो के बता दे। टमाटर के घुसे देखा। हाँ। ये सड़ुआइन, ई कहत रहे भौजी ने, देखा हमार, ये बरवा थोड़ थोड़ इनसे मिले थे, ओकरे बाद तन्नी सन कर दतवा निकल, हाँ रे, ऐसे जब निकला, और देखा ना, वो तो, ये थोड़ा क्रीम लगाए ना, हम क्रीम ना लगाए, हम हो जब ना क्रीम लगाए, भैंस चरावत रहे ना, क्रीम लगा। तमीज से, मैं गोरी हूँ, क्रीम नहीं लगाई हूँ। समझे? अरे जो तार बरवा ना, इनमें बकरी होते हैं। देखी, देखी। देखो। हम सोचे पुट्टी उट्टी जौन पेंट लगा, तू लगा। थोड़ी ना हूँ मैं। हाँ? तब कौनो बात नहीं, हम ना एके सही करवा ले। ए भौजी, बियाहवा करवा चला, दे। चले, निकल, चल। ई ले। करवा दे। एक मिनट, एक मिनट और बात सुन ले। ए, एक मिनट। ए, हमार एक बात सुन ले। इन्हें गाँव का आवारा लड़का है, ना भगेलू लड़का है। इन्हें कहूँ गाँव में इज्जत ना, खाली हमार इज्जत बाटे, हमसे बियाह करा। वो तो हमें पता था कितना इज्जत। ए भौजी, हमें पता है। ए भौजी, तोरी बहिनी कितना बड़ा आशिक है ना, देखा मैचिंग मैचिंग। बरवा देखा, साइडवा हमार कलर देखे। साइडवा तब हम उतार देबा सरऊ तो, उ तो चेंज हो जाए। अरे पूरा दहिया ऐसे करवाए ले भैया यार, एकर का बात करते हैं? हम इनके लिए ना पूरा अपन पूरा पीला हम करवाए ले। हम खुद पीला हो जाए यार। हम करवाए बात। अरे यार तू एक चीज जान लग, सबसे बढ़िया हम हई और लंबा तंबा है, ये देखत लड़के का लंबा तंबा है। अब झगड़ा करबे दोस्त है तोर ना, तै देख सुन पहले। हाँ, बताओ। पहले बात सुन। हाँ, बताओ। तै लड़की के बोले, हम कुछ ना बोले। हाँ। हम हमार पत्ता लागे, अब हम बात करब। और ढेर अगर बोलबे ना, तो यहीं मार के ही लौटा देब सारे। तहु हमार सग्गा भाई नहीं, तहु से हम लड़ लेब। और तैसे बढ़िया ओके हम एसी में रखब, पंखा डोलाइब, लाइट कट जाए तो, और इन्वर्टर लगाइब, जनरेटर उठाई लेब, डायरेक्ट जौनपुर वाले हैडिल से लाइट खींच के अपने घरे लिए। तै का लिए जी? तो क्या सारे हम कोल्ड ड्रिंक पिया रहे, ठंडा पिया रहे, वो पेप्सी कोला, कोको कोला, हमार पैसे दे सारे। हाँ। पेड़े में निकाल, हम ना कोतड़ी में निकाल तोर दे देब, जैसे ओकर शादी करब, ओकर जैसे। शादी के बात छोड़, शादी हम करब सारे, शादी हम करब, हाँ। तै कैसे शादी करबे? अरे कैसे तै करबे, बोल। हाँ, तै कैसे कर? अरे अरे भैया, हम तोसे छोड़। रुक, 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 रुक। एक मिनट, देख, तैके हम अपने गाड़ी में घुमाई, फोर व्हीलर में ना, हाँ। कहियो ना घुमाई, अगर हमसे मार करबे। ओकरे बाद हम जाई त पिक्चर देखे, पिक्चर तैके ना देखाई। और हम जब देख, हम बियाह कइले बगैर ना, तो ओकर छोट बहिन रहे, तैसे बियाह करवाई। अच्छा, हमार पहले बात सुन। हाँ, हाँ। देख, वो इतनी निक बा, हैंडसम बा और इतनी स्टाइलिश बा, उ हॉट बा। और ना ही, पहले बात सुन, हाँ। तै है सारे करिया के, और हम सारे देख गोर के, मैचिंग मैचिंग हो नहीं, हम उस पूछ ले, उ कैसे बियाह करे? अरे नहीं, हम पूछ ले। और करा झगड़ा सरऊ, और करा। ई के तो हेराई गई। नटवलिया भाग का रे। डंडा ले अपन। लेकिन है, ओकर गाड़ी यही रही के सारी की। हाँ, टमाटर। अब जरा से गाड़ी गायब कर दे सारा, उ लड़की पान हो गायब करे ना, अब ओकर गाड़ी गायब। हाँ, चल, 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 ले चल, ले चल, ले चल।